कबे भूख लागा है, बहुत पेटवा में दर्द होता है, ले आओ खनवा। कहाँ कबड़वा बंद करके जाता है? बाबू, कल 30 तारीख रहिस है, आज 1 तारीख हो गया, आज से तू छोटुआ के खाबे। छोटुआ, अबे मुँह ना बांधे कहाँ जाता है चोरवन खान? अरे बाबू, सवाली बियाह है, फेशियल करवाए रही। अरे सारे, ऊ बताइस कि एक महीना पूरा हो गया, आज से हम तोरे काम खनवा खाबे। अब बाबू, हमरे सवाली बियाह है, हम तो हुआँ जात ही, अब कल लौट के ऊपर जौन बचा कुचा रहे तोरे दाम लेके होगा पन्नी बांध के। आज का खाइबे? अब आज जो रहा वही ले मांग के खा। आज और मांग के खा ले, कल ऊपर जौन बचा कुचा रहे तोरे दाम पन्नी बांध के लेके होगा बाबू। दुहाई हो भगवान, दुहाई हो भगवान की हमरे दुइ औलाद आ, लेकिन दोनों सारे एको लायक ना निकले, सब नालायके हैं। बताओ, दुइ रोटी मिला मुसीबत होइ गया। हे भगवान, अस औलाद केहू क न देहा। भगवान, हम जब छोट भए रहेन, पाल पोस के इतना बड़ा करेन, तो हमें ना बांटेन, आधा जने कम सेवा करिया दे, दोनों जने के बराबर सेवा करके बड़ा सड़ा कर देन प्रभु। हे भगवान, गजब आज के युग चलता है, एक महीना उनके कहन खाए, एक महीना उनके कहन, दोनों जन के रिश्तेदारी चला जाए तो भूखे मर जाई। हे प्रभु, यस औलाद केहू क न देहा।